हाँ भैया बड़कउआ, का हाल है? ठीक है काका। आज कहाँ आए गए दुआरे पर? कहाँ आए गए? हम सोचा लो काका से भेटाई ली। हाँ। काका, असा है। हाँ, और हाल चाल ठीक ठाक? हाल चाल ठीक होए या ना ठीक होए, हाँ। लेकिन ये चीज बहुत गड़बड़ है। कहाँ भैया? जैसे आप गांव में यहाँ बड़े आदमी, हाँ। और बड़े कहें कुछ कहा जा नहीं सकता है। अरे, काहे नहीं कहा जा सकता है? कहा जा सकता है? हाँ, हाँ। तो कही दे। हाँ, कहा। तोहार लड़िका बहुत बिगड़ गया है। आय? हाँ, जौने खेते के मेढ़ी देखो, बाजार में चौराहे देखो, और काने मोबाइल लगाए और जाने मन का हाल है। तो लड़िका होइगा है जवान। हाँ। ओके बियाह गौन कइ डालो। तो ठीक है भैया, ब्याहो आज अवैया है। अवैया है? हाँ। हाँ, ब्याहो कोई आवा है देखी। देवरानी भैया हो? हाँ भैया, आओ। हाँ, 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 आओ। आओ, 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 आओ। आओ भैया। भैया, राम राम। राम राम, राम राम भैया, राम राम, राम राम। और भैया, आओ। हाँ, बहुत याद आपके आ रहा है। हाँ, तो मने हम याद काहे ना आई? बैठो, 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 बैठो। बैठो, बैठो, बैठो। बैठ भैया, बैठ। बैठो, बैठो यार, बैठो भैया। बैठो। बैठो भैया लोग। तब ये लौंडा कुछ पानी पत्ता लगा। और भैया, हाल चाल सब बढ़िया है? बढ़िया काका, बढ़िया। सब परिवार कुशल मंगल? सब कुछ आशीर्वाद है सब। भैया रे, अरे काका। ये पानी मंगाओ हाली ते घर से। अरे काका। पानी कहाँ के वाला है? पानी कहाँ? घर के आदमी कहाँ के पानी ले? नहीं, नहीं, पानी पत्ता जरूरी पानी पत्ता जरूरी अरे, हमारा तो सोचे नहीं, नहीं, रिश्तेदारी लगाई ली। और पानी पत्ता का लगे? अरे, पहले पहले पानी पत्ता। अरे, अबे परीक्षा आई बा, तिलक चढ़ावे आई बा, आगे बारात लेके आई है, तो पानी तो पिया दे, सब पानी अरे, ये सब बाद के बात है, लेकिन अब हमरे दुआरे पर आवे तो हमें तो कुछ स्वागत करना जरूरी है। अच्छा, तो ले आओ, फिर पी ले। हाँ, जा भैया, गोहरा मेरे को। हटाओ। ला भैया। लाओ काका, हम निकाली। हाँ, हाँ, देव भैया, हाली दे। भैया, बिस्कुट खाओ। भैया, भैया, बैठो, नहीं, हाँ, बैठो। का कर ले, पानी पिया। अरे हाँ भैया, वो ना, अबे तो पियो पानी, हम तो अरे, कहूँ का पेट भरा है। हाँ। अरे, कहूँ पेट अरे, भरा ठीक है भैया, लियो, आप कहा ना मानो। कहूँ पेट भरा ला जी, ले, ले। अरे, आप लोग खाओ भैया। भैया, ले। हाँ, अरे, पापा ना मानो तो ले लो। हाँ। इसे कौन पेट भरा है? तब और भैया? सब मंगल है। अच्छा, तो भैया, हम आपका यहाँ पहचान नहीं पावा। अरे, बूढ़ हम निगाह नहीं से यहाँ। दादा, बहुत पुराने रिश्तेदार हैं हम। हाँ भैया। और घरे बिटिया सयान है। अच्छा। तो आपके लड़का ब्याह करे वाला है, तो ये हमारे यार वहाँ पे मिल जुल ली और नई रिश्तेदारी लगा ली जाए। तो वो तो बहुत वो है भैया, अरे भगवान चाहे हमारा आपके नई रिश्तेदारी लग जाए तो बहुत अच्छा है भैया। हम बहुत दिन से सोचित रहा है, लेकिन हम जाबे, बिसावा जाबे, आपके यहाँ रिश्तेदारी लगइबे, हम बहुत दिन से सोचित रहा है, आज वो दिन आवा है, बड़े खुश नसीब और बहुत खुशी है ना आज हम आपसे मिलकर। अरे सब आपके वो है भैया, आप लोगन के दुआ और ऊपर वाले के है कृपा। ना, आओ, आओ, खाओ। अरे आप लोग खाओ, हम थोड़ा खाए। खाओ, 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 ले लो। अबहीं ना, अरे, तुम ना, तुम ना, अरे हम लियो खा ले भैया। ला, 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 ला। हाँ। तो भैया हम ब्याह करे तैयार हैं। तो ठीक है, दिन तारीख पंडित बुला दे, दिन तारीख ले लो। काका। तनी लड़का वड़का देख लियो, घर गुरिया देख लियो, रहन सहन सब देख भाल लियो, तब अरे हम भैया। आपका देखें, बटुरी में चाउर देखा जाता, पूरा बटुरी ना देखा जाता, आपका देख रहे हैं, बहुत भैया। देखो भैया, अब जमाना नवा आइगा, अब नए जमाने से चलो। अरे हमार सबके बूढ़ पुरनियम कट गा, लेकिन अब नाई कटे वाला है। अब लड़के सब जवान होइ गए, अब अपने मनमानी काम करत हैं भैया। तो तनी संहार टोय लियो, ऐसे ना पते कूद पड़ो। अरे तो दान दहेज कुछ बताए दो। दान दहेज तुझसे पुरान हुआ हो, तुझसे हम दान दहेज कहा है, पाँच मुट्ठा अच्छत चाहिए। अरे वो पहले बोले पाँचे मुट्ठा कहा, बाद में फिर 50 मुट्ठा। अरे तो नाक कटोइया हो, नाक कटोइया, घूमे भी अरे भैया, कोनो बात। खाए तो कोनो बात। खाए खातिर तो आ रहा। हाँ, खाए दे। काका। अरे तो रास्ता तो मैं जाता हूँ, बाजार में नाश्ता पानी करा दिया है। देखो भैया, दे दो, धोखा तय करे। तो हम बताए देते हैं। तो भैया, ऐसा है, पाँच मुट्ठा अच्छत पर हमरे सबके जमाने में भैया, ब्याह होत रहे थे पाँच मुट्ठा अच्छत पर। अरे वो पक्का नहीं लो तो ठीक है, नहीं बाद में पहले भैया, रुको, अच्छा। हम बताई। अरे, ये कोई लड़का कहा गया है, हम बताए दी, काका, ना कहीं कबो मांगी जाची नहीं, नहीं। भैया, बैठो, काहे? बैठो, बैठो। बात ये है कि काका सैगर मांगत नहीं है। अब हम थोड़ा थोड़ा बताए दी। हाँ, बता दो, हिंट दे दो। छोट मोट एक ठो गाड़ी दे दो, अल्टो। अच्छा, छोट मोट। छोट मोट। अच्छा। बड़ी गाड़ी ना लीन जाई। अच्छा, अच्छा। और 2,51,000 दे दो तिलकी पर। अच्छा। हैं? अब बाकी बाराती खर्चा देख लियो और फर्नीचर बढ़िया दो, मांगे कुछ नहीं। अरे भैया, महतरिया खातिर तनी दूधपियउआ महिया कोई इंतजाम किहा बा, मोहर ओहर। तो भैंस ले आए कि? अरे नहीं, मोहर चलते अब नए जमाने में मोहर। अच्छा। हाँ भाई, ओकर तनी इंतजाम किहा लायो। तो बड़ी व्यवस्था है। मांगा कुछ आएगा और ना मांगा जाई। अब भैया, लड़का हमारा आधा घंटा में आवत है बस। और बियाह कर लियो। बिगहा बेचे के प्लान बनावत। नाही बच्चा, रिसियाव ना, बिगहा के कोनो बात नाही। बिगहा के बिटिया पैसा लेके पछताए पड़ता है। अरे भैया, बिगहा के कोनो बात नाही। सही को तो नहीं मांगा रहा है। यही बिगहा के दाम। ये तो मैं बेवकूफ है, 5 लाख की निकाल ली। लिखिए। लिख लियो भैया। अच्छी बताओ। आए काका, हाँ। पलेटिया कहाँ है? अरे देखी रहते जने हम भैया, आओ क्या आवा? अच्छा, तो हो सकता है कि यही मिल तो आवा रहा हो। हाँ, हो सकता है। हमें भुलाई गया। हाँ, हो सकता है। एक वहाँ दे दिए। हाँ, यहाँ दे दिए। ठीक है, लड़का वड़का बुला दो, हम अति का सारा दे। नाद बात सुनाइए। काका, वो सब लड़का बुला लेंगे, देख ली। कसा है? मतलब जोड़ है कि नहीं है? तब ठीक है, लड़का आवत है यार, नहीं, 10 मिनट 10 मिनट रुको। अच्छा, अच्छा, तो रुकिए। चौराहे दोबारा। हाँ। अच्छा, अच्छा। हाँ? तो आओ भैया, मने तुम्हें पसंद पड़ी, तो भैया बियाह किहो। तो कैसे अंधेरे में झोंक दिया बे? हाँ, भाई का लड़को पास पड़ जाई, तो बियाह किहो। हाँ? आधा घंटा हो गया, लड़का अभी नहीं आया। तो नहीं आओ, तो आवत होई। अच्छा भैया, तो तमाकू वमाकू खाओ। तमाकू है, खरीदना है। हाँ। हाँ। ला दादा, तनी खाई। लेओ खाओ भैया। अरे ला, अरे मारे, अरे दादा, ला, ला, ला। हम बनाई दादा, वो तू कहाँ देनो भैया? काका। हाँ। ओह, हाँ, काका। हाँ भैया। 1 घंटा हो गया बैठे बैठे, हम वही लागे लग हमरे। अरे तो आओ थोड़े 10 मिनट आओ, रुको अरे भैया। यार, ये मेरा लड़का तुम्हारा तो कहना है कि मैं लड़का पैदा किया हो। पता है तुम्हारा क्या मामला है कि तुम्हारे पास ना चलता है कि मेरे कोई घर आए नहीं, पहले तो समझे ना। बैठो, बैठो, अरे बैठो, बैठो। हाँ। बैठो ना, चलो। चलो, चलो। चलो। क्या उसके बाद में काम है मेरे के। अच्छा भैया, जय राम। हाँ, जय राम, जय राम। चलो, बहुत भी आदमी हो। भैया रे, ये ठीक है, उठवा धरा ना हो। आएगा क्या? अरे उठवा ना होएगा। अंगोछा? हाँ, ना। अरे, रागी घरे भूल गया। अरे, नहीं भैया, वही धरे रहे, उतारा है, एक ठे धैरी ना खाली, बबुआए मुझसे बाज गया ना भैया, नाचे तरवा से। कहूँ गिर तो नहीं गवा है? देख ले भैया, तनी। नहीं है। नहीं है। अरे, लई गे भैया, तब पलटवा। है ये दे। अरे, यहाँ एक और रहा हो मूर्ख, एक और रहा। पलटवा गवा? हाँ, पलटवा, अंगोछा दुई गवा। भैया। आए काका। अरे, एक ठे से अंगोछवा, पलेटवा सब उठवाए दिहो, अब ब्याह हुआ है ना, उनका भगाए दिहो। ई कौन जरूरत रहा कि मने अतना धन दैया मांगे? हाँ, दिमाग खराब होइगा। हाँ, दिमाग खराब एक है। लड़का। ये खाली एक लड़का तो है। तो सुन। अब वो खातिर दहेज न मांगी। तो सुन लियो। हाँ। वो लड़का हमार टिकुर के डायरी। हाँ। जौन अभी तक आवा नहीं। हाँ। दोसर तो बगले बैठ एक ठे। पप्पा। तू एक ठे बैठ। पप्पा। हो जाएगा, हो जाएगा, पप्पा। कहाँ? देखो, तेरे को नहीं पता ये रहा है। देखो। दुल्हन तू दूल्हा मैं बन जाऊंगा, दुल्हन तू दूल्हा मैं बन जाऊंगा। बड़वा खा गया हो? नहीं। ठीक है। दूर रहा, दूर रहा, दूर रहा। दूर का है? ई पतोहिया के पहले भैया बताओ कसा है? हम पास पसंद किया रहे तो हम बियाह कर ली ना। भैया, क्या काम हुआ रहा हो? अब तक 2 साल से बियाह हुआ आवत है, दोनों जगह तय करत हो। ऐसे चले गए, वो ऊपर गए, हम अपने पसंद से कर लिया। बियाह हुआ आयो? हाँ, ला। दहेज वहेज आयो कुछ? दहेज मिला था वो। निपटो, वो उसे हम आया नहीं थे। मैं पापा हो। हाँ, कहा। हाँ, तो ये काम इधर आए, देखो, नीक, देखो। नीक हो, चाहे बेकार हो, दूर रहो। दूर ही रहो। हाँ, क्या बढ़िया है, क्या है बढ़िया? दूर ही रहो, देखा नहीं, नहीं थे तो कहा। कौन क्या बढ़िया, क्या मेहरबान, क्या कहीं कोई अरे, मेहरबान पर परे छिन रही, हमसे मेहरबान कुछ मतलब नहीं है। टट जाओ हमरे निगाह से, हमरे घर में पाँव ना रहो। अम्मा बनावत खवावत रही, और उनका डांटा तो पता चला, क्या दिक्कत है? अम्मा बनावे खवावे, ये तुझसे इससे मतलब नहीं है। हाँ। तुम हमरे निगाह सामने टट जाओ, ये घर में तोहार रहाई के कोई एक सेकंड गुंजाइश नहीं है। तोरे कौन नुकसान करा? हमको पाँव पकड़े दिया, ना। हम ये करे आपको। पाँव ना, ए, ए, तू पकड़ के पाँव से ले। पाँव ना, दूर है, दूर रहा, दूर रहा। ओए, हमें कौन जा? जा, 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 भगावत का? वो जा। जात पात के है, बता। भैया, कौन जात नहीं क्या? हाँ, पास पसंद किया ना कि जात देखे। जात नहीं पूछो रहा। हम भैया नहीं ना जिम्मेदार होए लायक हम। कुछ जात वात है भैया, बता। हमका नहीं पता, हमसे देखे नीक रही वहाँ पहले। तब नीक होए तो लेके जाओ, नीक होए तो कुकुर बिलार से ब्याह कर लो, चलो खत्म हटो। अरे, अरे, अब कहाँ चले जाए? चल, फिर से बोलो, निकाल सामने। तो हम कहाँ लेकर आएंगे वहाँ पर? अरे, 2.5 लाख रुपया का दैजा, अब दैजा। मोटरसाइकिल, चौपहिया गाड़ी, सब कुल कइ दिहो। हमारा बाप बियाह के लिए तो पड़ता है। बियाह कइ दिहो। हाँ। तो हमरे निगाह सामने हाथ जोड़ी था, और तू कहीं जाओ रे फिर से। तो कहाँ चले रिक्शा? जहाँ चले जाओ, हम नहीं करती हैं तो। हाँ, परेशान किया। तू हमरे लिए जनो नहीं पैदा थियो। किसका असर ज्यादा करिए? कुछ एक कहूँ नहीं, सुई के नोक भर तो है कहते नहीं है। ये कुछ नहीं है, हम पंचायत में बुला। तू जाओ, जवार बटोर लियो, सब कुछ हमरे नामे है। तो हम नहीं जाओ। कुछ। ना, पंचायत बटोरो, हम काटे कौन से वहाँ पे? बटोरो पंचायत। सब कुछ हमें कैसे कितने का? अरे तो हमारा बियाह कौन होगा? बहुत बोल दिया है। ये पल्ला खोलो, पल्ला खोलो, चले। जाओ, देखा नहीं चाहिए तुमका। जाओ भाई, जाओ रे फिर से। चले जाओ, अरे जाओ। चले जाओ, चलो। चले जाओ, तू देखा नहीं चाहिए, तू फायदा नहीं है ना। फायदा। हमका पहले कह रहा है। दिमाग ना चलो भैया, बहुत व्याकुल होएगा जो। अब हम दिमाग चले थे। ओ। लड़का पढ़ाई लिए, बियाह तय करिए तो कहो दिमाग पागल होएगा। देखो भैया, देखा? ये आए पूत, हाँ। ये सपूत पैदा दे। ये कोई जमाना मोबाइल के आए मिटाई। कसम का मिटाए दे। अच्छा काका, तो चली थे हम। हाँ, चलो भैया, जाओ। अब हमका तनी सोच मनावा दो। हाँ, तो काका, हाँ, भैया। अरे, तो बोले पहले के पर आओ। ओहो, हमारे पूत। भाइयों नमस्कार, मैं हूं पवन सिंह, बिसवा बहराइच से। जो हमारा जो आप देख रहे थे कॉमेडी, ये बस यहीं पर समाप्त करते हैं। अब हम सभी लोग जो जितने भी पात्र हैं, हम सभी लोग मिलेंगे पार्ट 2 में। तब तक के लिए हम लोगों को दीजिए इजाजत। धन्यवाद, नमस्कार, thank you. प्रणाम भाई लोग, हम विकास तिवारी। आज जो कॉमेडी आप लोग देखे हैं, उस पर प्यार दुलार बनाएं और आशीर्वाद दें, और थोड़ा सब्सक्राइब भी बढ़े, क्योंकि व्यूज आती है 20-25 हजार और सब्सक्राइब अभी 2500 पे अटका पड़ा है, तो थोड़ा सब्सक्राइब पर भी ध्यान दें। नमस्कार भैया, मैं आनंद अकेला। आप लोग देखे होंगे कॉमेडी में मैं कैसे बिस्कुट चुराता हूँ। ऐसे ही इससे अच्छी कॉमेडी लेके मैं दूसरी पार्ट में आऊँगा। मैं विकास भैया का जूता भी चुरा लूँगा। आप लोग हमारी कॉमेडी को जरूर देखिए, बराबर देखिए। और बाकी हमारे चाचा जी बताइए। हाँ। भाई, नमस्कार, मैं एन के तिवारी, ग्राम जगतापुर का निवासी हूँ। मैं इन लोगों का पिता का रोल अदा करता हूँ। आप लोगों को अगर पसंद आए तो कमेंट, सब्सक्राइब कीजिए, वरना कमेंट लिखकर भेजिए। बिल्कुल चाचा। और बेल आइकन घंटी को दबाना बिल्कुल ना भूलें।